धनवा मा खदिया डाए ही, हरियरान त बा, लेकिन एक एक के दमर दिखात है एहमन। फिर से का घासी वाला दवाई डवाई देई का? भौजी, हियाँ का करती है? अबे शहर से आऊ तब? धान देखे आई ही भैया। अच्छा, अच्छा। हाँ। भौजी। हाँ। का हाल है? ठीक है। ठीक है? हाँ। भौजी, बड़ी नीक लागत है। भौजी, एक बात बताई? हाँ। अगर बुरा न मानत बताई? बतावा। नहीं, पहले प्रॉमिस करा तो बुरा न मानबू। नहीं, न मानब, बतावा। मान गयो तो? न मानब, कौनो बुरी बात न बोले, बुरा न मानब। बताई न भौजी? हाँ। जब तोहका हम देखी त ना, हाँ। तो जौन जियरा है हमार ना, ऐसे धुकुर, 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 इहे जान ला, ससिया हमार रुक जात भौजी। अच्छा। चला भा, तोरे कतो छे ना, जियरा निकल के बहरो ना भाग जात। देखा, प्यार वाली बात में मजाक जिन करा करा। नहीं, मजाक ना कर, तो वैसे तो धुकुर धुकुर करता है ना असल में। धुकुर धुकुर, तू का करता? तू भौजी के ऊपर डोरा डालता है? नहीं यार, पता लगा कि भौजी शहर से आऊ बहुत दिन बाद, हम कहे चली देखिए भौजी कैसे यहाँ शहर वाली। अच्छा, भौजी इनसे ई पूछा कि तोहरे ऊपर डोरा डालता हाँ, इनके घर में केहू है ना का? केहू है ना का तोहरे घर में भैया? नहीं भौजी, असल में सब मामा के गए हैं और डोन डोरा डाले का कथरी में डोरा डाला जा, समझा? भौजी, अगर कुछ गलत कहा तो बतावा, डोरा तोहरे ऊपर डालता है कि नहीं? हाँ, डालत तो वहाँ जा। सब नगा है इनके मामा खिया, तो हमरे ऊपर डोरा डाले चला आया हाँ। नहीं भौजी, ऐसी बात नहीं रहे भौजी। हाँ। थोड़ा दाना वाना डाल दे एकरा, देखत यह शरीर बेचारा सुखाए के नेनुआ होइ जाता है। एकदम खुदा झुरान लकड़ी ऐसा, का दाना डाई पिन के, का दाना डाई? यार, ऐसे हमार दाना ना चुन पाई हैं। का तहा दाना बहुत भारी है का? हाँ। अच्छा, ई बताओ भारी, दनो माना भारी रहे। अच्छा, घर में दूध माठा है? और का? बोला के पिया दे करा। एका जान थुक नहीं? बड़ा लबलब, हाँ, हाँ। ए, ज्यादा ना के, मतलब, खा ली नहीं तो लबलहा का बे? जानती है? तब वहीं एक जने कुरकुरे खात रहन। हाँ। छीन के खा ली कुरकुरे उनके। अच्छा। भौजी, लेकिन तू जौने हिसाब से है, तोरे शरीर जोश ना जनाता है। थोड़ा जोश वोश लावा, हम सबे ना, हम सबे कुंवारा, तुहिन के देख के जिया तहिए जान ला। कौन जोश लाई? अरे, कट कर। हम बताई, हाँ, बतिया। अच्छा भौजी, हाँ। ई बतावा, शहर में सुने बहुत बड़ी बड़ी बिल्डिंग होत है। हाँ, बिल्डिंग तो होत है खूब बड़ी बड़ी। हाँ, लेकिन बिल्डिंग में तोहरे जैसे और भौजी रहत होइहैं। और का रहत हन तो हइये। भौजी कहत रहे। हाँ। का सेटिंग कराए देबू का? कैसी? ई जहाँ रहे खुदुर खुदुर शुरू कइ दे। इतना बकैती बहुत कइ दे, चला नहीं हम तोहे तोरे में बताए दे, बता देत ही। अरे जब हमार बियाह है ना भाई, कौने मेरा तू बता दे भाई। अरे हाँ यार, भुला गई। सपने में जी तोहार शादी देखी रे, शादी होई गई बा। आ तोका कैमरा में बंद करके मरतो है। कबे ई बताओ? हाँ। अबे हमार बियाह ना बस ससुर हमरे मेहरारू, देखा, देखा भौजी ना, इतना रद्दी है, अबहिने तो हमरे मेहरारू के सपने में बोलावे लाग। अब का करी, अब तू दिखा दे फोटो ये तब ते भौजी के नीयत हमका ठीक नहीं लागत है कुछ। चला भौजी, हमहू के ना लागत है इनके नीयत ठीक कुछ। लेकिन भौजी, तहार नीयत सही है कि नहीं? और का, हमार सही है ये बा। देखा भौजी, देखा, अब मजाक भौजी से न करे आदमी, तो कैसी करे? हाँ। अगर कुछ बुरा लाग होए तो माफ करू। ना, चला ठीक है, बुरा ना लागा है। अच्छा भौजी, कहत रहे? हाँ। कै बजे आई जा तू खेतों में? आ जाई थी 10-11 बजे तक। मतलब कल आई फिर? का करे अउबे कल? अरे कहत रहू खाद छीटे के है ना? हाँ, तो हमरे यहीं छीट देंगे। अरे बताओ, कह दिन करूँ, फिर छीट देबे। अच्छा, कल ले तब चलाया, छीट दे, हाँ। हाँ भैया, छीट दे, हम बस चलते ऐसे हैं। खड़ी रहू बस ऐसे। हाँ, ठीक है। ठीक है, चलते हैं ठीक है, चला।